हे, ना जानत हो? अरे, हमें ऐसा बहुत टेंशन है। तोहरे घर परिवारी में बहुत कुछ अच्छा नाहीं चलत है, जाने कि नाहीं, हम बिलाइ गए नाहीं कहें तोहरे साथे। अरे, का होइ गया, ऐसन तू दुखी होइ गई हो? मने ऐसन तू बोलत हो, के तहार चेचा दाबत हमरे घर में यहाँ? इतना आराम है, देखो नौकर के निहायत बड़की भौजी कुल काम करा करत ही घर में, तुहाँ इतना कमो नाहीं परत। वो कोई बात नाहीं है, वो कोई बात छोड़ो। जानत हो, तोहरे घर में तोहरे बड़की भाभी के साथे बड़ा साजिश रची जात है। कौन साजिश हो? अरे, हम अपने कान से सुनेन। आखिर कौन साजिश अपने कान से सुन लिहू? के कहत रहा? कैसे सुनी हुआ? अरे, केहू से नाहीं सुनेन, अपने आँख से देखेन, कान से सुनेन, मुँह से बोली थे, सुनो तू। अजीब इत्तेफाक है। अच्छा बोलो, का होइ गया आखिर इतना हड़बड़ानी हो? हाँ, कहा तू साजिश, साजिश, केकर कत्ल करे जात हमरे घर भर, जो साजिश, साजिश करे हो? अरे साजिश होए, साजिश होए, जौन ही बारे में विचार बनाओ, प्लान बनाओ, वह साजिश होए। तो आखिर कितना बड़ा साजिश रच जात है, जो सुन लिहू तू? कितना बड़ा? अरे बहुत बड़ा। हाँ? हाँ। तो बताओ, एक हमहू जानी कितना बड़ा, कौन यस बात हुई है, जौन हमें खबरे नाहीं है? हमसे तो नाहीं घर में केहू कुछ बतावत है। अरे तो का बतइहैं, जब वही हमहू शामिल करे वाला है। का? हाँ। तो बताओ तो। अरे तोहरे बड़की भाभी के नैहरे के कौनो लड़का आई, जौन अपने गाँव बगलिया सदिया नाहीं है, वही आवत है लड़कवा बारात करे तोहरे बड़की भौजी के नैहरे। तो उ तोहरे बड़की भौजी लगे फोन लगा कहिस है कि हम आइब घरे टहरे तोहरे। अच्छा। तो जब वो कहिस ही कि आइब टहरे, तब हमने जेठानी जी गई और तोहरे महतारी से कहे लागी, कही कि खाए पिए के कुल व्यवस्था कइ दियो, हमरे नैहरे के ठो लड़का आवे वाला है घरा हमरे। तब इतने में बड़े जोर तिनकी, पहले तोहरे अम्मा कुल तैयार नाहीं रही, हम दोनों अच्छा अच्छा चीज मंगावे का, बढ़िया बढ़िया नाश्ता कहीं कराइबा, तब जाए के हुआँ बखानी, कही टिकली बहुत अच्छे घर में पाई गई। तब? तब का, तब सासू अम्मा तैयारे नाहीं रही। तब मने कहत सुनत, कहत सुनत जेठानी जब खूब कही और माने नाहीं तैयार रही, तब इतने में जौन तोहरे गुड़िया बहिनी है, वो फुसुर फुसुर दिमाग लगा काने महतारी के कुल कही कि अम्मा हो, जौन जौन कहत ही मंगाए दियो, और वो लड़कवा जौन आवत है भाभी के गाँव का, ओकर खातिरदारी अच्छे से कइ दियो। तब ई कौन साजिश हुई? तो हमें कौनो साजिश नाहीं दिखाने में। अरे तो सुनो तो, कैसे नाहीं साजिश देखान? साजिश वाला मेन बतिया तो कही था। हाँ, कहो। जौन तोहरे गुड़िया बहिनी है, वो दिमाग लगाई, कही कि रकम रकम का मंगाई के अगर खवाई दिया जाई, भाभी के बात मानी के, तो सही बात है, जा गाँव बखानी, और जब यहाँ से अन्हे पठाए पाओ नैहरे, पहिल पठौनी, तो घर से कह दियो, हमें दोनों के राही, गौने के राही भेजो अन्हे, और दहेज के साथ भेजो। अच्छा, तब वो तो हमें कौनो साजिश नाहीं है। अरे भाई, जब फ्री फंड का वैसे लव मैरिज के आए रही और मान लिया उनका महतारी बाप भाई भौजाई न पूछिहैं, तो यहाँ से वो नैहरे जइहैं, तो वहर से अपन धूमधाम से लाइन जाई, कौन हमें बुराई है? हाँ, यानी कि जब एक्के धार में घर भर बहात हाँ, तो तू अलगे धार में काहे बहबो? बहबो परिवार के साथे अपने। जौन एक ठो कहावत था, "जन्म दुई दलियो नाहीं हुआ," तो उन्हीं लोग का। मने हमें तुम्हें साजिश नाहीं देखान, तुम्हें बड़ा नीक चीज देखाई है। साजिश के तहत पतोहे का पठाई दी है, और इतने नाहीं जानत हो, घर भर प्लान बनाइन है कि मीठ मीठ बोले का, खूब सोझ बोले का लड़कवा से, कि जौने जाए के लड़कवा हुआँ बखाना है कि बड़ा अच्छा परिवार पाही। तहार अम्मा कहा थी कि पहले नीक नीक बोलब, तब जब नाहीं दहेज देवे तैयार होइहैं, तब टेढ़ टेढ़ बोलब। और वो तो बेचारो जेठानी है नाते कहे रही कि अम्मा प्यार से नीक से हमरे गाँव के लड़कवा बोलो कि वो कहीं कि ऐसे कहे से जा कही कि बहुत अच्छे घर में परी ही। उन्हें का मालूम कि हमरे पीछे इतना बड़ा साजिश रच जात है। वो तो है नाते कहे रही कि बस चाहे जो साड़े हम चाहे जौन बोल दो, लेकिन हमरे गाँव के लड़कवा जब आए तो मुँह हमसे प्यार से बोलो। जने उ जाके हमरे अम्मा मस्त कहे कि अच्छे घर में परी ही, बढ़िया परिवार है। और यह कुल बात के तहार महतारी बहन मिलकर गलत अर्थ निकालत थी। उनके लोग कहा थी, सोझ सोझ बन जावा जाई, तो गाँव गढ़ी वाले खुद उ लड़कवा जब जा कही कि बड़ा सीधा परिवार पाही, देखो ना कुछ दहेज देके विदा करा था, तो वो गाँव गढ़ियो मने ये उनके भाई भौजाई महतारी बाप दहेज देवाई के और टिकुली का भेजी है यहाँ। यानी कि टिकुली भाभी के लावे में इतना बड़ा रचना हमरे अम्मा हमरे बहन मिलकर रच डारी कि दहेज मांगो। हाँ, अब ये जाके तो समझो। अच्छा, तुम्हें का लागत है, गलत बात नाहीं है? अरे है तो कौन गलत बात है? शिक्षा तो उनका महतारी बाप पठाई दिए हैं, कौनो लायक उनका सकल सूरत रहा देखी हुई, कुछ पढ़े ही, तनी भर कुछ दान दहेज घर में आई जाई तो कौन बड़ी बात है? अरे ढेर खुश ना हो, जाने हो, वही चीजिया हमरे सथवा कही है, पहले उनसे पा जाई तब इनके नंबर लगाई। ई तू का कहत हो? तोहरे साथे उहे कुल गढ़ी मत जाई, उहे कुल चाल चली, उहे कुल रचना रची है। हाँ, हमरे साथे उहे कुल कही है कि पहले बड़की पतोहिया कुल चीज लेके आवे, तब फिर इनका नंबर लगाई। ये तरीके से तोहरे परिवार लोग दहेज निकरिहैं। हम नाहीं जानत रहे ना को हम ई कुल कर्म करे ना। ये तो बहुत गलत बात है। तब वो तो कही था, बड़को जेठान के नैहरे से तो फोनो फान आवत था, उनका तो चलो दिन ठिकान था, उठी के वापस चली जाइए। हम तो अपने नैहरे ना फोन फान करी, ना हमरे नैहरे के पूछता है, ना हम ही आज जाई था, हम कौन साजिश से भेज पाई हम? मान लिया, कबो धीरे धीरे बात बना, गईबे अइबे किहन, तब बाद में दहेज के करार करिहैं, तब बताओ हमरे घर का मनई एकदम जान लो कि दुश्मनी चरम पर होई जाई, हम जानी नाहीं कुछ। कैसे कैसे जो बात बनी हमार नैहर बनी, तो ये दहेज के करार कइ दिहैं हर से। अब हमें कुछ दिमाग लगावे पड़ी। कुछ ना दिमाग लगाओ, अभी बड़को जाती हो ना जाए दियो, और लइका कुल आवे दियो। अरे तो जब वो कुल लेके आ जाइहैं, अम्मा अम्मा देख लिहैं अपने आँखी इतना इतना लाई वाई घर भर के, तो फिर जान लो कि एकदम तू ही आँखी में खटकबू। जैसे भौजी के बड़के कुल सामान देखिहैं, तैसे तू इतना आँखी में खटकबू, सोचिहैं हुए इतना लइका आवा। यह बात सही है, हम तो सोचे रहन लइका कुल आवे तो देखी कि अब कैसे उनके साथे सलूक करत ही, नीक से बोलत ही कि काव करत ही। काहे से अभी तो तोहरे भौजी के बड़की, यानी हमरे जेठानी के, कौनो इज्जत नहीं होत है घर में। का पता लइका कुल आवे तो इज्जत होए लागे। तो तुम्हें ऐसे का लेना देना कि उनका इज्जत होत है कि नहीं होत है? तहार तो होत है ना। अरे तो हमार होत है, लेकिन जितना जानत उतना हमरो नहीं होत है। अभी तो थोर थार होतो है, जहिया तहार कुल बड़की भाभी कुल चीज लेके आ जाइए, वही दिन से हमार लागत हमार उल्टी गिनती शुरू। अरे कोई इज्जत होई नहीं। वो तो हम देखा चाहित ही नाते कही थे कि लावे दो अभी कुल जौन लावत ही। कम से कम हमहू देखी तो कि देखी अब कैसन इनके लोग का रवैया है, मानत मोहात होन है कि वैसा है। अगर ढक के वह तीन पात रही, तो हम तो कतई अपने दहेज नाई लाइब नैहरे से। काहे से उनके लोग ई सुधरे वाला नाई हो, रहिए वैसे। वह तो हमार मन है कि देखी कि लावे के बाद उनका इज्जत होता कि नाई। देखो भाई, जब लई अइहैं तब बात बिगड़ जाई। अगर लाए पाई और लाई, तब फिर तहार तो वह हाल होई जौन तू कहत हो। अम्मा हमरे इहे सोचिहैं, कब तू नैहरे जाओ, कब तू लेके आओ। तब आखिर अब का करी, कुछ समझ में नाई आवत है। उनके तो नैहरे का फोन फान आवत है, जब मन कही तब्बे दिन उन धै उठी, चली जइहैं। हमार तो ऐसन कौनो बतिया नाई है, हमरे तो ना केउ बातें चीत करत ना हम ही करी था, हमार तो और नील है ठप्पा कुल। अब हम तो इहे कही था, हमरे पास कौनो दिमाग नाई रह गया, तू ही कौनो दिमाग लगाओ, कैसे हम्मे कुल से छुटकारा मिली, आजे से सोचब शुरू कर दो। अब आजे से सोचब शुरू करही परी, काहे से तहार मैटर कुछ और रहा, टिकुली भौजी के मैटर कुछ और रहा। तू तो हमसे प्यार करके आयु ना, और टिकुली भौजी के घर का उनका बाप उनका भाई हियाँ ब्याह देखे आए रहे, यहीं देखे आए रहे, यहीं वह आई। तहार एकदम अलग है उनसे कुल कहानी। तहार यहाँ हमरे घर से तो दूर दूर से ना कोनो रिश्ता नाता रहा, ना कोनो जान पहचान रहा। और हमरे भौजी के नैहरे का मनई बिहवा लगाए रहे, तब वो लेके भागी है भैया, यानी कि जाने पहचान से, कहूँ अनगैर का तो लेके गए नाई नहीं। वह तो सही बात है, हमार उनका अलग कहानी है। वो तो जान लो एक हिसाब से जाना सुना माई, हम तो एकदम अंडा गुमा है। अब अगर हम नहीं दान दहेज नहीं दे पाई, तो हम जान लो एकदम बेकार हम हो गए, एकदम सही बात है। का हम पढ़े लिखे रहन, का हम सुंदरता लेके आई, जानो हमार क्षणिक मोहब्बत रहा उनके लोग के लिए। तू कहत रहो कि हमार भाभी काली काली ही, पढ़े लिखे नाई ही, और तू गोरी गोरी जात हो, पढ़ी लिखी जात हो, तार मान जान ज्यादा रही, लेकिन देख लियो आने वाले समय में हमरा दुर्गत हुई, हमें तो लागत है। लगाओ कौनो दिमाग है, कुल से मिल जा छुटकारा हमेशा के लिए। का सोची, का सोची, कुछ नहीं दिमाग में आवत, अपने दिमाग में लगाओ। लगाई तो है। हाँ, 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 हे, एक आइडिया बहुत बढ़िया सूझ गयो हो। अच्छा, कौन आइडिया हो? बड़े हाली, हम तो अभी दिमाग में लगावत रह गए रहन। बताओ, बताओ, बताओ। ऐसन करो ना कि जल्दी से प्लान बनाओ और चलो कहूँ शहर भाग चला जाए और चल के वहीं कमाओ खाओ, अइबे ना करो दसन साल। और जब भी कब्बो आइब तो खाली 5-6 दिन कत्ती बस, इससे ज्यादा ना रहा करब। साल भर शहर आए तो 4-6 दिन सास ससुर लगे। और अबहीं जब पहली बाजी चला जाए तो दसन साल ना आवा जाए। 10 साल में तो माई दादा पुटकिन जइहैं यार, जब मर जइहैं तब अइबू। इतना लम्बा दिन धई दिहू कि पूरे 10 साल वही नहीं है। ओहो, अरे हमार कहे के मतलब है कि चलो आपन 10 साल नहीं तो 5 साल ना आवा जाए बस। फोन फान से तो बातचीत होबे करी, हाँ? नहीं स्वास्थ्य वास्थ्य अच्छा रही तो आपन 10 साल का नहीं तो 5 साल बाद आवा जाई। तब तक दहेज वहेज जइहैं भुलाए इनके लोग। हो जइहैं लड़के पड़के हमरे, वही नाती पोता बात जइहैं खिलावल हम, ना दहेज हो सही ना फहेज। और जो तो नाई घर छोड़बो तो जान लियो कि जैसे तहार टिकुली भौजी गई और हर से लाद फान के दोंगे गौने के राही आई दहेज लेके, तैसे फिर देख लियो हमार बड़ा नरक हो जाई। उससे पहले कि वो बाहर जात यार हमरो लोग चल दियो। तो काव कही के अम्मा से निकरी, यह कहिया कि बड़की पतोह नैहरे चली गए और आपन मेहरारू लेके बम्बई जात हाँ। अम्मा के हमरे ऊपर बहुत विश्वास है, बड़के भैया के निठल्ला जाने ली, हमें बहुत होशियार होशियार जाने ली कि इनके घर परिवार चलाओ कुल ढंग है। तो जेकरे ऊपर जे भरोसा ढेर करत है, तही तो धोखा देत है। अभी ना सोचो का कह के निकरी, ऐसन करो, वहाँ जेठानी के जानो भेजत ही, जेठानी चली जइहैं। अरे अभी कहाँ फोन फान से प्लान बना है जो पहले में गावे लागू। अभी देखो प्लानो बनत 1 महीना हो जाई, तब तक रहो 1 महीना। टिकुली भौजी के रहे आराम है, देखते ही तुहाँ इतना कामो नहीं परत, खाली खाही खाए घूम घूम। और हुआं चली दिल्ली बम्बई तुहाँ लेके तो जुरते काम करब। और हियाँ अभी शादी के बाद जानो बढ़िया दोनों जने साथे सोते बैठे ढेर आराम मिलत है, टाइम मिलत है ज्यादा, एक दूसरे के समय दे पावा जात है। हुआं दिन भर ऑफिस चला जाबे, रात को कहूँ अइबे, फिर 4 घंटा थोड़े लगे रहा, फिर भाग जाब। कहाँ भी 1 महीना इनके लोग का प्लान में बनी, तब तक 1 महीना मौज करो। अरे तो हमार कहे के मतलब है कि तो तहार बात हम मानी थे, सही कहत हो, एक दूसरे के समय दे पावा जात है, 1 महीना और मौज से साथे रह लिया जाई, कमाए धमाए जाबो तो उतना साथे रह नहीं मिली। तू ड्यूटी कई के अइबो, हम रूम पर अकेले रहा करब, फिर थका मादा अइबो, खाबो पीबो, सोच जाबो, फिर भी नहीं भाग जाबो। और कहाँ यहाँ दिन रात एक दूसरे के देखा जात है, तो मौज तो है ये है। लेकिन अगर दिन ढह उठा और चली गई, तब ओकरे बाद जल्दी जाए के प्लान बनावा जाई। इनाई कि वो चली गई, तब 1 महीना 2 महीना हमरे दोनों जने प्लान में बनावत रही। और यहो न जानो, जब तो तहार टिकुली भौजी चली गई, तो कहूँ यस ना बस घर का सारा काम अकेला हमें करे पड़े। अगर उनके गए हमें सारा काम अकेला करे पड़े, तो हम कैसे करब? अब तो जानो, तो हम अपने नैहरे कुछ करे वरे नाई है। यही से हम तो कही थे कि बाहर वह जाए, हर 10 दिन के अंदर हमरे लोग चिड़ी लियो। अरे तो यार, कुछ पैसो कौड़ी के इंतजाम करे के पड़ी कि ना करे के पड़ी? मेहरारू ले जाए के मतलब कि कम से कम कुछ नहीं तो 30-40 हजार रुपया लगे धरे रहो। जुरते हुआं पहुंचो तो नौकरी तो लाग नहीं जाई कि करे लागब। तो हम तो कही थे ना कि हर बीच बहाना मार दियो और बहाना मार के कुछ महतारी बाप से अपने पैसा ले लो। कमन बहाना मार के अपने महतारी बाप से कुछ पैसा ले ली? अरे दिमाग लगाओ, बहाना बहुत मेर का है। दिमाग लगा के बहाना मार के और पैसा धई लो लगे कि जने खाली भाग के चल ही रहा है यहाँ से। मने कमन बहाना मार के हम पैसा मांग के धइली? और पैसो मांग के धइली तो कौन बहाना मार के तुहाँ सहरवा लेके चलब? देखो, ऐसन करो कि तू बहाना मार दियो कि हमरे हर्निया हुई है, आपन हर्निया बताई के कह दो वही का ऑपरेशन है और पैसा मांग लियो। तहार खोल खाल के तो कुल देखे नहीं चाहिए कि तोरे हर्निया भा है कि नहीं। ओकरे बाद? ओकरे बाद का? ओकरे बाद बहाना मार दिहो, बहाना मार के पैसा मिलिन जाई। झूठो झूठ सायो दिखाओ खाए के लेटियो, और हम तहार सेवा करके तुम्हें बिस्तर पे खवाइब, और तोहरे लगे हरदम दिन रात सूतब। जनिए हाँ, सही बेटवा के सेवा करती, हर्नियो का ऑपरेशन कराया, और कुछ दिन तुम मुँह लटकाए रहो, बेरमहा बना रहो तेल वेल छोपि के। ठीक है, अब जान लो, गुण लगाए तो पैसा तो मिलिन जाई, लेकिन दूसर का गुना सोचो कि कैसे लेके सहरवा में निकरब तुहाँ काव कही के। इहे होई कि बड़की पतोह हमें चली गई तो अपन मेहरारू लेके चल दिए। ओहो कत्ती बहाना बढ़िया है, कह दिहो कि अम्मा हो, अब चाहित है कि अपन परिवार लेके करी खाई। तब जब नाव निकोर करिहैं कि अरे, अरे, आ जाए तो बड़की, तब लइ जाओ, तब लइ जाओ, तो कहि दिहो कि अरे, बड़को का दिन धइ दियो, कौन सा वो पढ़े लिखे हैं? आवे माँ सही के बनावे खियावे वही लायक ही। अब कहि दियो, हमार मेहरारू पढ़े लिखे ही, ओकर पढ़ाई बर्बाद होत है, चले कुछ करे धरे, आखिर ओकर महतारी बाप का करे पढ़ाए रहे, कि का करे पढ़त लिखत है? हाँ यार, और सोचिए पढ़ी लिखी ही, तब आपन सोचत है लड़िकवा कि अब समय से लाग जा कहूँ कुछ करे ना। वह तो। अच्छा ठीक है, जाओ एक गिलास पानी ले आओ, पी ली, सुनि के मूड़ चकराए गई कुल बात। ठीक है, हम पानी तो ले आई थे, लेकिन जौन जौन जैसे जैसे बात भा, जैसे जैसे प्लान बनावा है, वैसे वैसे चले खाओ करे खाओ, समझो? ठीक ठीक, जाओ तो पनिया ले आओ हमार रानी। का बताई, अगर बूढ़ा इजाजत दे देती तो हम सूट पहिन लीत, हमरे यहाँ चिरकहवा चल दिए है बराते से। सुटवा पहिन लीत तो जा चिरकहवा और बखानत कि अरे टिकुलिया बहुत अच्छे घर मा परी गई, गए हैं तो समीज सलवार पहिने रही। बूढ़ा कह देती पहिन ले तो कितना नीक रहत, बड़ा है नाव हुआ हमार। लाओ बोलाई ना हो बोला फुसलाई, फुसलाई लेबे तो जब बूढ़ा कह दिए कि हाँ पहिन लियो तो पहिन लियो, तो जाई के चिरकहवा जब हमें देखी है तो जाई के बड़की भौजी ललका भौजी दखिनहा भौजी हमरे अम्मा अम्मा से गाँव गढ़ी सबसे कही। दतुला तुला जुगुर छल्ला अल्ला सबे सुनि के जरी मरी है कि हे दादा टिकुलिया सही में बड़े स्मार्ट घर मा परी है। लाओ बोलाई, ये मम्मी, मम्मी, ये मम्मी। का चिल्लात हो? मम्मी तनिक हेते आओ, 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 हेने आओ, हेने। हाँ, का भा, कौन बात कही हो? कौन काम लाग गए तुमसे हमार? चलिस कि नाहीं तोहरे गाँव के लड़कवा, जहाँ भी हमारा आवा से फोन फान आया है? अरे, अरे, अम्मी, अम्मी, वही कुल कत्ती तुहा बोलायन है। हाँ, फोन करे रहा, अभी नहीं फोन में से बतुआने ना तो कहा था चल दिए घर आवा वाली है, लेकिन तब मैं अम्मी वैसे बतुआए के बाद एक ठो बात सोचे लागे हम। और जब सोच ले गए नहीं तो ये हमारा कहते तुमसे कही दी। कौन बात कही हो, कौन बात हुआ? अब का बाकी रह गया? अभी कुछ मंगाई हुआ का? अगर मंगाओ तो सौकेरे जल्दी बताई दियो, जा झट से आन दिया। नहीं मम्मी, अब कुछ मांगे मंगाओ नाहीं है, अब खाली ऐसन कौनो काम है कि जौन खाली घर ही में से हो जाई। घर ही में से हो जाई? तब बताओ, बताओ, कौन काम है? हे मम्मी, आज हमें समीज सलवार पहने कह दियो। वो काहे? सड़िया बेकार है का? नहीं, सड़िया बेकार नाहीं है। समीज सलवार पहने रहब तो हमरे गाँव चिरकहवा जब हमें देखी ना तो जाए के हुआं बखानी कही, अरे बहुत बड़ मनई घर मा पाई गई, सलवार समीज पहने पावत ही टिकुलिया। तो जाओ धरे हो तो पहिन। अरे अम्मी, अम्मी बहुत नीक हियो, धरे हई, धरे हई। जब नायपरवा महिया हम लेके गए तो दुई ठौरा सियाए लिए रहन। तब जाओ एमे से तू पहिन लो, का करे का? हाँ, कुछ पहिनो, हमार जौन मकसद है, प्लान है, वो सफल हुए। तब जाए तो पहिन ली थे मम्मी का निकाल के। जाओ, जाओ, पहिनती नहीं दादा। बुढ़िया कान कैसे अक्का दाई कहे मान गए। अब जाए तो पहिन ले बब्बे। अरे दादा, ई खूब नीक लागब। कब जाके चिरकहवा देख के बखान देत मजा आ जा। जहाँ जाके बखानिस तहाँ यक्के टपक कहे तो हमरे अम्मा अम्मा हमार दिना धई हैं। बस ऐसे हम निकरी हालिस। जितने भी आए कति लबलबान रहन उतना घाई था। जौन मजा नैहर मा हो ससुरे में ना आए है। जब मुड़ो परत है तब पता चलत है। जाए बाबू झट से पहिन ली। अब तक वही चिरकहवा। बहुत रोज बाद तो अपने नैहरे के देखे पाई। एक ठो कहावत कहा, जे संपन्न रहा था, अच्छे घर मा पड़ जाता, तैसे नैहरे को परिवार खुश रहा था। तो जब जनिहे टिकुलिया इतने सुख में ही, और जैसे कहा, "हे अम्मा, हमार दिन धैले बहुत मोह सबका लागत, और जुरता हमार अम्मा दिना धैले।" और यह जो कहूँ दुख मा परी होई, और गरीबी काटी, और रोई तो अम्मा दिना धैले, अम्मा दिना धैले, कुल परिवार सतावत है, तो उन्हों डराती हम आनत। देखा है कुल दुनिया की रीति। जाए हम झट से तैयार हो जाई। अरे बाप रे बाप, इतना, इतना चीज खाए पिए वाला था कि देख के बौराई गए। अरे, ई इतना चीज धरे के कौन जरूरत रहा? बहुत कुछ सदिया में खाए रहे न, वसे ज्यादा तो हियाँ व्यवस्था करे हो आप सब। हम ना खा पउबे इतना कुल। अरे, बहुत पेट फुल है, बड़ा टाइट व्यवस्था है। अरे भैया, टाइट व्यवस्था कहा था? टाइट व्यवस्था नहीं है, हमेशा ही कुल गजा रहा था, हरदम खाया जाता है। आई लो भैया, चाय पियो, तहार तो नमोए नहीं जानी थे। हमार नाम चिरकाहे है, आपका पहचाने नहीं। हम टिकुली देवी के देवरानी होई छोट। अच्छा, अच्छा, अब चाय पी के है, नारियल का जूस धरा है, एका पी। दोनों के एक साथे टक्कर होई गए। और हई फल फ्रूट तो खाए के मन नाहीं है, कल यहाँ दुई राउंड मार दिहन बिहवा में। अरे सदिया में फ्रूट्स चाट अलग रहा, फ्रूट सलाद अलग रहा, अब बहु खाएन। अब तो मन कहा तो 15 दिन फल के ओर ताकी ना, और मीठा मीठा कम से कम 20 दिन नाहीं छुअब। हाँ भैया, इतना खाई हो? खाइन का सोच के पेट भरिए। तो भैया पिए, चाहिए, चाहिए, पिए में कौन दिक्कत है? चाय पीनी है, तब बाद में नारियल पानी पीनी है। अरे नाहीं, तनिको नाहीं गुंजाइश है, हम पहले बता रहे हैं, टिकली से कुछ खा पिए नाहीं, बताए नाहीं रही का भाई? मम्मी जी ले जाने रखा रहे हैं तब। जाओ, जाओ, रख आओ, लड़का खाए पिए हैं, तब का करबू आके, नाहीं खाइए। कलाकारी के कितना व्यवस्था करे, जानत ही हम नाहीं जानित है। और टिकुलिया एकदम बदल गई। हाँ, और कहो, घर परिवार में सब ठीक है? हाँ, वो तो तू फोन में पूछ लिहे रहू। कितने सुख मा परी टिकुलिया बाबू, हम तो देख देख सोच सोच बौराई थे। अच्छा, ई माता जी, आप लोग पुरान रईस हो? अरे भैया, बीते 6 साल से लगातार प्रधानी हमरे घर में आवत रहा। तब लूट लूट घरे बना है। हाँ भैया, कुछ कहे हो है? हाँ, हाँ, कही थे जे दमदार होत है, तही तो प्रधान बनत है। जेकरे पहिले से रकम रहत है, तही प्रधान सब बनौतो है। और टिकुली, तू तो इतना सुख मा पड़ गई हो कि केहू का होसाते नहीं होबू। नहीं रे मनइन का। ऐसन कोनो बात ना है कि सुख में पड़ गई तो केहू का नहीं होसाइत है। होसाइत तो सबका होसाइत है, लेकिन होसाइत सही टाइमिया नहीं मिलत। सुख में पड़ गई है, यही नाते नहीं टाइमिया मिलत। आप लोग इतना अमीर हो, तब तो बिना दहेज के दुई पतोह लायू। अरे हाँ भाई, जेकरे पहिले से ते का करी थन लइके। ये तो हरामी हो, देखो, हम तो सोचे ना कि दहेज मांगब, ऐसन ऐसन बात कर देते, कैसन दहेजवा मांगब। अभी हमें हम का बोली? अरे नाही भैया, दहेज अपने जगह ही हुआ था और धन अपने जगह ही हुआ था। जेकरे धन रहा था, काते दहेज नहीं मांगत। अरे कुछ मायके वालन का फर्ज बनत है, प्यार से दे सके तो ले ली था। ये तो है, ये है। हमरे यहाँ ना माता जी, एक जनी जोर छल्ला बुआ ही, मने बुआ लागे, आपन एकदम खास पटीदरिया में की हुआ। हाँ, हाँ, तो उनका जो छल्ला ना होगा? हाँ। दादा, एकरे गाँव के सुधार ना होना है। एक ठो बगले बैठी है, एकर टिकुलिया ना है, जहाँ है दाँत चियारे, उनका चिरकाहे ना है, अब गिनी जुगुर छल्ला ही उनका कान का बतावे जात है। हाँ तो भैया, का जुगुर छल्ला? अरे वनहू वैसे टिकुली धत रही है रंग रूप, और वनहू सुख के गगरी में बोरी रही, बड़े अच्छे परिवार में वनहू चली गई रही कान कैसे। अब तो टिकुलिए परल। सब किस्मत हो भैया, सब किस्मत हो। अरे चिरकाहे कुछ भी खाइ लो, कोई चीज खाइ लो में से। अब हमार देवरानी अब नाश्तो लेके आवे थी बनाई के। अरे नहीं नहीं, कुल नाश्ता वास्ता हम रोक दिया ना, कहीं खड़ी रही तब कह दो कुछ बनाई है ना, पेट में बिल्कुल अब हमार तबीयत खराब हो जाई। ये जो हम कचौड़ी छोला और का बोलो, चना जलेबी कुल खा आहे रबे ओबे। बिना नाश्ता कराए ही बरतियन घुस के नहीं दिहिन कुल। भैया, ये हमें तो हमन आए अच्छा लागत कि आयो घर में तो कुछ ना मुँह में डारो, ऐसे चला जाओ। आज रुको ना भैया, आज रात रुको। हाँ चिरकाहे, आज रात रुको, रुक जा, खूब निक लागी हमरे घरे। और हे सुना, ढकवल ढेरिंग कला ये ढकवल ले, अब देखो तार गैसवा वैसवा कुल कट जाई, जौन पेटे महिया बनाना है होई। ई बाऊ टिकुलिया कब्बो ना सुधरी, इतना बढ़िया घर परिवार में पड़ी है, ढकवल ढेरिंग ढकवल ढेरिंग करे ही। हमरो नाक कटाई दी कि कुछ जंतन होई लड़कवा। अब बुढ़िया सोच लेगी हो ऐसे होई। अरे नाही, कोल्ड ड्रिंक, कोल्ड ड्रिंक नाही पियब, एनर्जी ड्रिंक पी के चलेन हम बरतिया में से। एनर्जी ड्रिंक को धरा है यहाँ, हमार हर बैंड हरदम पिया था, वह एनर्जी ड्रिंक का पी लिया था तब सूता था राती में। हाँ, तब एनर्जी कामे लागत है। का भैया कुछ कहो है? ए, नहीं माता जी, कुछ नहीं कहना। तो अब इजाजत दो माता जी, चली ना। अरे भैया, अभी आयो है, हमरे लोग रात रोकी थोके बारे कुछ कहते नहीं हो। अब रुको, अब सवेरे जाओ, और नहीं 2-4 बजे उठ टहर हल्लो। अभी तो जल्दी है, हमरे तो, ये तो कहो तार फोन वोन आए रहा, नहीं तो हमरे तो प्लान बने वाला रहा, घर भर पिकनिक पर निकले वाला रहा, टूर, देश विदेश घूमे, घर में ताला लग जात। अरे बापा, ये इतना बढ़िया नसीब टिकुलिया। अरे तो अब रुके भरे मौका नहीं है माता जी, नहीं तो रुक जाइत। हमें आजे निकल ले पड़ी, काहे से कि बिहान हमरे मेहररुआ जाई काजर लगावे अपने नैहरे, भतीजा भा है उनके भौजाई के मझिल को के। नहीं तो रुक जाइत, कोनो नहीं रहा, मने है कोनो कमी थोड़ो ना है, एक रात रुकिन जाइत तो कौन, लेकिन मौका नहीं है। तो ई घूमे टहरे सब जाई तो इन्हों जइहें टिकुलियो। हाँ हाँ भैया, मने बापन पतोहिया छोड़ के बड़ी बड़का इनका मान जान ज्यादा घर का मालकिन होए है। इन्हीं नाते तो हम टूर का प्लान बनाए हैं कि चला अच्छा अच्छा शहर वहर देखा घूमे, थोड़ा और नॉलेज बन है। ए चिरकावा जानत है, जैसे सब चारों धमवा वमवा अपने गाँव में जान रही है वैसे। अरे वैसे ना, वो चार धमवा अलग का चीज हुआ। वैसे कैसे? तोहरे लोग वीआईपी तरीके से जात हो जानी, तोहरे सब देश विदेश घूमबू, पहाड़ वहाड़, बढ़िया बढ़िया अच्छा अच्छा नजारा, झलकियाँ देश विदेश की, अच्छा अच्छा शहर एक्सप्लोर करत जाबू। उ चारों धमवा में रह थोड़ो जाती। अभी उतना ना जानती भैया ना, यही लिए तो कही तो घुमाई टहराई के स्कूल जान जाए। अरे बहुत अच्छे घर में पड़ी, दूसरे घर में होती तो कुल मेरे बोल देती, तब ते बुरा मान जात। लेकिन अब आप देख लो कितनी अच्छी हो टिकुलिया, कितना भागदार रहता ना, देख कितना नीक सास पाए, समझावत ही। वो तो हमें पता है कितनी नीक ही। आई टिकुलिया का जोरे बोल। हाँ हाँ, हम कहत ना रहन तुझसे फोन कि हमार सासू माँ जैसी तस लोग नहीं हुई हैं। हाँ तो ये तो बात सही है, जितना तो फोन बताए रहे टिकुलिया, 100 गुना नीक ही। परिवार बहुत बढ़िया पाए। अब चाहे हियाँ तन के अम्मा मस मिल लिहो। अरे वो तो हम तो जाबे था बतावे हाल चाल, काहे नहीं मने वो अपने सुनी के कह रहे हमरे बिटिया के यहाँ तो दौरी आई है हमरे घरे। और टिकुली आवे आवे कब विचार है नहीं रे कोई। आवे का? अब यह है कि आ जाब, आ जाब। अच्छा भाई, जरूरत से ज्यादा सुख मिलत है तो कहा थी आई जाब, आई जाब, आए। यानी कि टिकुली तहार मन ना आवे ना, तब तो मना मार के कही है। आराम तो है मने, लेकिन अब कितना हो तो नैहर नैहर हुआ था। महिया तो सबके लगता है। ठीक है, तो ना हो, तोहरे अम्मा से कह दियो ना कि टिकुली कहत रही मोह लागत सबके। हाँ, हाँ, कह दियो, कह दियो तो नहीं करा। जल्दी से हमारा अम्मा दिन धर देती कि हमार बिटिया मोह थी। का टिकुली? हाँ, कही थे कि कह दियो। अच्छा, कहाँ है दामाद जी? अरे, मिल लेता, तनिक भेटाई लेता उन्हों से, उन्हीं नाते जा, खास कह के हमारे हम। हे भैया, बहुत देर कह दियो, थोड़ा और जल्दी आए होते तो भेंट हो जात बेटा हमरे। अपने ड्यूटी कहाँ, ड्यूटी वापिस। ये तो हरामजादी कहा ढंग नहीं है। ड्यूटी कहाँ? कौन ऑफिस यहाँ है? कौन ऑफिस में कहाँ? अरे भैया, यहाँ से 60 किलोमीटर दूर है, एसी में बैठा रहा था। हाँ, एसी में। कहे ढंग नहीं है, एसी। ऐसे स्मार्ट बुढ़िया है, कुल बोल गई थी। कौनो नौकरियों कर रहे का? हाँ भैया, नौकरी करत है, हमार दोनों लड़के अच्छे पोस्ट पे हैं, बड़ा पैसा झारा था। अब आपका प्रधानी कई साल से? हाँ, हाँ। आपके यहाँ कौन कमी है? यसमन जानो झखरा लेके बाहर जाता पैसवा। अरे भैया, अब कितना हो तो अंबानी अडानी थोड़ो ना हो जा। दूसरे नंबर पर आप एक नंबर है। अरे भैया, दूसरे नंबर पर काहे है? ई कुल के रहे रे चिरकहवा? अंबानी अडानी, मनई रहे कि राकस? ये तो रे के, इनसे होशियार तो कुछ कुछ जुआ छल्ले बुआ ही। अरे अंबानी अडानी अपने देश का सबसे अमीर इंसान। सबले धनी? तब का? उनका मेहरारू जाना थी, चानी के प्लेट में, ऊ चानी कही थे, चानी तो कम कहते हैं, सोने के प्लेट में चाय पियनी, ऊ सोने के प्लेट में ऐसे प्लेटों में लगाए के, सोने का कप, वही कप में चाय पियनी। अरे भैया, कहाँ अंबानी अडानी, कहाँ हम, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। नहीं, मने ये कही थे कि देश में सबसे अमीर हम, बकिया तो आप लोग तो संपन्न है ये हो। मम्मी, आप खाए नहीं, उठ के चलो गुसुक के खाए लो। अरे चुप रहो, का खाए खाए करियो। चलो अभी मत कही, मत पखा, कुछ ना कुछ झूठो झूठो लड़कों को और पूछ लो। भैया, कुछ खाए पियो नहीं, कुछ अच्छा चीज बनाई दी का? अरे कुछ ना, कुछ ना, एकदम कही तक कि खुला है पेट। आप लोग का जौन जौन खाए पिए को खाओ पियो, हमरे नाते बैठा ना रहो। चलो मम्मी ना, चलो खाए लो आप, तब तक जेठानी बतुआ थी। चलो तुम्हें शुगर की दवाई खाए के रहा था, खाए लो खाना। ए हाँ, बुलान रहा। तो ये भैया हम दवाई खाए का आई, शुगर का दवाई खाई था। हाँ, कुछ खाए के मम्मी का खाए के पड़ी। हाँ, हाँ, तो बिल्कुल, बिल्कुल, ले जाओ आप लोग, खाए टाइम ये है, इस तो हम हुआं से नाश्ता वास्ता करके चला रहे हैं। जाओ आप खाना खा के दवाई खाओ, जाओ। जेठानी जी आप बैठो इनके साथ है। हाँ, हाँ, जाओ, मम्मी का खाना खियाओ और तुहू खाई लिहो, हम बाद में खाब। ठीक है, चलो मम्मी। हाँ, चलो। का रे टिकुलिया, गजब तोर किस्मत रहा रे। मने देवरनिया तोर तो तोरे इशारा में नाचत ही। कहाँ 10-10 लड़के तोका रिजेक्ट कर देते, कोनो बियाहवे नहीं करे कहत रहे ना। कहाँ जानो तोर जान बचावन हन से, इतना सुख के गगरी में बोरी उठे था। हाँ, ठीक है, लेकिन हमरे अम्मा से मिलियो जब ना चिरकाहे, तो इतना कहि दियो कि टिकुली बहुत याद करत ही सबका। हाँ, हाँ, कह दियो, कह दियो। और कौनो सनेसा? नाही, और कौन सनेसा है? इतना कह दियो, ठीक है? हमरे भाभी से कह दियो, तुहूँ पूछत रही, बहुत मोहात ही। अच्छा टिकुलिया, तैं अइबे तो हुआँ कैसे रहबे रे? हाँ, तोरे तो यहाँ एसी वेसी कुल लाग है, बढ़िया कूलर, पंखा दबा दब, चमना चमन, कैसे रहबे वहाँ घासी फूसी में? अब तो तोर आदत बिगड़ गई भाई ना। अरे कुल हम रहे, ऐसन बात नहीं है, नैहर तो नैहर, ई तो है ये है। चाहे टिकुलिया, हम चले लागब, तो तोर बूढ़ा हमरो कुछ जेबिया गरम करिहैं रे। अरे हाँ, धनी धाकड़ है ये ही, के जाने हमहू कुछ दे 10-20, 10-20 तो थोड़ कह दे, 10-12 हजार। अरे बपई, ये तो है मियाँ, अब हम चली अपने बूढ़ा से इहो कही, उठ के जाए चुप्पस कह दी कि कुछ पकड़ाए दो रुपया पैसा, नहीं नाक कटी। का बरबरात टिकुलिया? नाही बरबरात का, काहे नहीं मने, अब तू आ हमरे नैहरे पर से तो का तुहें हजारों खाना नहीं दी हैं? देख तो देबे करिहैं, छुच्छे थोरो भेजिहैं। हजार खान? इतने धरते हजार खान खाली मिली रे? हम 10-12 हजार का सपना सजोए बैठा है। हाँ, अभी नहीं 10-20 मुँह से निकरा है तोहरे। अरे वो 10-20 कुल और पाई थे तो गलती से निकरी। बकिया यहाँ तो कम से कम 10-12 हजार से कम तो नहीं दी हैं। पर हजार खान तो तोरे सास के लिए तो मामूली बात है, हमरे लोग के लिए 100 रुपया तो उनके लिए हजार। अरे ददई, कैसो कैसो ऐसे उठ के जाई बूढ़ा फुसलाई, कह दी दई तो 10-12 हजार आ है, सुना दीस पहलवान। जाओ, हम बैठा है ना, जाओ तुहू खा लो टिकुली, नहीं तोहरे हुए गाँव देहाते का आदत पड़ा है, खराई हो जाई, तहार बूढ़ा नहीं खाए, तहार देवरानी नहीं खाए, जा तू नहीं खाई लो, हम बैठा है, कोनो दिक्कत नहीं है, तू आ जाबू खाए के तब हम जाब। अरे नहीं, कोनो बात नहीं है, हम फुल नाश्ता करे है, खाए लियो दो उनके दोनों जनी। अब तनी भर जाब टाई पर लेट के फरिया सोए, ई करिए टाई पर लेट के फरिया सोए, हाँ, ई के भर लेटबे? भैतरी के अब हम तुहा खुल के काव बताई, लेटब थोड़ो ना। अरे, बात तो ये क्या, कैसे कही तुमसे? अरे, कैसे कही तुमसे? अरे तो का भाई, कवन बात कही हुए? अब हम ना जाने टाई पर लेट के फरिया तो का। भैतरी के तो और परेशान कर दिया है, वह टट्टी फराकत। अच्छा, अच्छा, जा, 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 जा। तू आई पर लेट के फरिया सोई के का कह जात करे घरे। जा, यही बहाना अपने बुढ़िया फुसला ली, दई देखा 10 हजार। ठीक है, तो जाई चिरकाहे, तू बैठो यहीं। हाँ, हाँ, जा, हम बैठा है, आराम से बैठे, कोनो दिक्कत नहीं है। दलिद्दर रहू, आए घर नरक करावे। जाए हम झट से मिल ली बूढ़स। लाओ, बैठा रही, बड़े दाव से आए हैं ना, चलत के मिलू जाई बढ़िया नोट गड्डी।